भगवानो सार हम्मे देख के बहुत खुश होत होइहैं सार, कि हमहूँ काना बनाए के बहुत खुश हैं। मेहरुआ हमरे कहूँ ही कच्छा धरिस है, कहाँ धरा है, कहाँ है? कहत रही कहूँ फाट फूट है। कौनी ओरिया देखात ही ना है सारे। कहाँ फाट है महा यार, देखात ना है। वहौ कानी कौन मेर हमरे घत काना ही का, वहौ कहि दिहिस फाट है। हैं? देखात ही ना। फिर तना बड़ा छेद है हो। सारे कहीं तना बड़ा है। और कहूँ है देखी। दुई दुई छेद है, तो वहाँ खाली गटिसिया, गटिसिया है का? है सारे, लाओ सी डारी ना हुए तो, पैसा कौड़ी है ही नाई है, ना हुए तो सी डारी ना हुए तो लाओ। सुइया कहाँ धरा है? सुइया। अरे यही चप्पलों में खुरियासा रहा यार, लागत है। धगवा है। अरे, होई जाए, होई जाए। लम्मा लम्मा लाओ टाका मार दी दुई ठो। चुअक दीही मैया, रुक जाओ, बताई थे तनी भर ता। अरे दादा, हथवा में गड़ी गवा यार। फिर गड़ी गए सारे। खूनो उनो निकर जाते हैं। रे मोर माई हो। पेटवा बहुत गुड़गुड़ात गे दादा। पेटवा बहुत पिरात है। बहुत गुड़गुड़ात है। रे मोर राम हो। बहुत मुड़ा पिरात है। बुढ़ावा का भया आज? अरे, बहुत गुड़गुड़ात है। चली देखी भाई का है का बुढ़ावा। बप्पा, हाँ। का भाई? पेटवा बहुत गुड़गुड़ात है। चक्कर मकर आज बहुत करत हो। वो लागत है बचवना बहुत गुड़गुड़ात है। तब लेटे बैठे, तब तू उठत बैठत हौ। अरे, कहाँ लेट मिलत है? बैठ ना मिले, ना लेट मिले। दिया कहूँ दही माठा हो तो मंगाई दे। दही माठा? हाँ। अब यही तो मिले ना। नैहरवा है, वही भैंस वही लागत ही दुई ठो। अब केहू जात तो ले आवत। तब दिया कहाँ गए ऐसा नरा सारे बुलाई दे। अब वह आन्हर है, उनके दोस्त वोस्त के होते तो चला जाते हैं, हाँ, वह केहू कैसे पठवाई के मंगाई दे ना, वो सारे पठाई दे ना, तो ज्यादा लागत है बचबई ना। तब बलाई? हाँ, बलाई दे, बलाई दे, बलाई दे। ए जी। यह दे हन, यह दे। सुनत हौ, बप्पा बलावत है। अच्छा, अच्छा, आइ गयन, आइ गयन, अच्छा, आइ गयन। धइ दी था, बा, आई था, तब सिली था। हाँ, ये तो मसनिया उसनिया गिराइ दे हैं। जवन में चला था, नाई डंडा लइके चली। इधरिया। अरे नाही, वैसी कहाँ? इधरिया, इधरिया। वैसी ना जाओ, अरे ऐसे सीधे चलाओ। आई था, आई था। आओ, आओ सारे, आओ ना सारे, मर गए। देखात ना है सारे। देखात ना है। देखाते हुआ तब काना कौनो रहते। दोस्त कहिए न पठाई के अपने ससुररिया दहियो मंगाई ले। बप्पा देखो, हम दोस्त वोस्त का ना भेजब। हाँ, ई का है? हाँ, हाँ। खुद जाबे हम दही लेके आइब। हाँ। हाँ। तो पठाई दे कौनो के ले आवे। नाहीं, हम जाबे, तब ते कहाँ जाइबे, तो आन्हर है, तो सब जान जाए ससुराल कि आन्हर है। सुनो बप्पा। हाँ। यही से हम कैले बाटो। हाँ। और लइ जाई, हाँ। घर तक मुहारे तक छोड़ दी। अच्छा। हाँ। तब जब दे कौनो में लेके आओ देहवा। ठीक है, हम जाइत है, हाँ। अपने ससुरारी से। हाँ। लेकिन जान ना पावे कि ते आन्हर है, काहे कि भी हम नाहीं जानत हैं कि आन्हर रहा लड़कवा। कोई न बप्पा, हाँ। कानो कान खबर ना पड़ी कि हम काना हन। जान लो, है, जा, हम जाइत है, दही लेके आइत है। जा। जा भैया। चला चला अन्हरा, चला ससुरारी दहियो लावे। चला चला अन्हरा, चला ससुरारी दहियो। यार, हमरे गाँव में कहाँ दवाल आई गए हो? भाई, गाँव में दवाल लड़ा भिड़ा जाए है। जा भैया, उतरो, पहुँच गयो। पहुँच गए? हाँ। कितना दूर है भैया? बस यार, रोडवा चला जाओ, 200 मीटर है बस कुल। ऐसी? नाही हो या ऐसी, दहिने तरफ हवा। अच्छा, हेलो, पैसा ले लो। लाओ। जाई तब? हाँ, जाओ, जाओ। कहाँ सार दौड़ाए दिस, ऑटो उतार दिस, कहे 200 मीटर है। यही में हम नाचित है, तबहिने से चक्कर लगाइत है, यह लंग से वह लंग, वह लंग से वह लंग। ई नाय सोचे सार कि काना है, चलो ओकर न पहुँचाए दी। चलो अच्छा, कौनो बात नहीं, चला जाब कौनो मेर, ऊपर वाले तो हइये हैं, देखिहैं कौनो मेर। नमस्ते माता रानी। हे माता रानी, कौनो मेर तोहरे शरण में आए गए हैं। अरे, ई मंदिर ना हुआ है, ई लकड़ी हुआ है। ये भैया। ये सार ऐसी देखो। हाँ, लकड़ी हुए? हाँ, ई लकड़ी हुए, मंदिर ना हुए। अच्छा, ठीक है भैया, जाबे रहन अपने ससुरारी मौरियागंज बाबू, बताए दो रस्तवा कैसी है। या यही ओरिया ऐसे चला जाओ। कैसी? या ऐसे। ऐसी? हाँ। ये ठीक। सार वैसी ना है, ऐसी सार। तो पकड़ ले बाबू, ले चल बाबू। चल साइड। ऐसा 200 मीटर है, सीधे कैसा जाए हो? सीधे। खटिया पे तो हम कहाँ से आए? शायद हमने बुढ़ौल लेटा हूँ। मार भोसड़ी वाले को, जल्दी मार। चोर, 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 मार। रुको, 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 भैया, रुको। कौन है रे? कौन है? अरे, हाँ, प्रणाम। जीजा तू? खुश रहा, खुश रहा। जीजा बोले हो। कहाँ गए रहा बिट्टी खटीवा? अरे गए ना, बिट्टी मन सड़ुआ है। हाँ, गोड़ छुअत रहे हो। गोड़ छुए गए ना। बिटियो खटियो लगा का करे गयो? कह दियो छोट बात, लियो। कह दियो ना। अब वो तुमसे छोट ही तब। हमरे परंपरा में लिखा है कि छोट कन्या का पैर छुआ जात है, तो वह गए ना हम पैर छुअत रहेन। पैर छुअत रहे जीजा, हाँ, पैर छुअत रहे, पैर छुअत रहे। तो ना पहले बताए होते तो मुर्गा उर्गा बनवाए दी। बाबूजी का बताई, बताए के हम अइबे रहेन, हाँ। तो बप्पा के हमरे पेट बहुत बुरा गुड़गुड़ात है और पेट में बहुत बुरा जलन होत रहा। तो बप्पा हमरे कहिन कि चले जाओ दहियो ले आओ। मलकिन हमरे बताइन कि ससुररिया हमरे दुइ भैंस लागत ही। हाँ, हाँ, पहले तो रहबे के, हमेशा रहत ही। हाँ, तो बताइन। जीजा उधरिया कहाँ ताकत है, वाह। अच्छा, हाँ। तो बताइन कि दुइ भैंस लागत ही, चले जाओ हमरे के यहाँ दहियो ले आओ। हाँ, भैंसे हमेशा लगते रहत हाँ, ही। तो वही खातिर हम चले आए दहवा लिए खातिर। दही ले आए जीजा, दही ले हाँ, आए। दही वाले आ, दही वाले। दही ले आए ना। अब हमें नहीं मालूम कि यहाँ दुइ चार सोटा मिल जाए, दहवे नहीं मिल। अरे लाओ पानी वानी लाओ, दियो पानी वानी अपने पौना के यहाँ लाओ, दियो पानी अब वानी। देखो, हम पानी और धाना ना पीबे, हैं? लाओ कहूँ हाथ गोड़ धोई और खाना खाई। अब टुल्लो चलत है ना, हाँ। और हाथ मुँह धोए आओ, हाँ। और तो लेके हम खाना वाना लगवाइत है, अब आओ खाई लियो खाना वाना। ठीक बा, ठीक। हम जाई तो हाँ, सीधे तो जाओ। जाए के है? हाँ, हाँ, सीधे जाओ। तो कहाँ टुल्लो चलत है? हाँ, ठीक। चल बेटा। चल, खाना वाना लगा देते। सारे कहाँ बझाए दिन हो, देखातउ ना है, कहाँ टुल्लू हेरे जाए। ए, सारे ही दवाल अवाल है दुनिया भरी। कहाँ सार बुढ़वा हमरे बझाए दिहिस हो, कहाँ जाई? साला दवाल होए ही दवाल। अरे कहूँ गौवा वाले सारे जान जइहैं तो कहिहैं हो फलाने क दमदा सार काना है हो। कहूँ लागत है आवाज कहूँ आवत है पानी के। लागत है भगवान साथ दे दे। वाह, वही लंगिया आवत है। हाँ, आवत। अल्ला भैया, सबुनिया दे दा जीजा के हथवा मुँह धोए के। हाँ, हाँ, जीजा का सबुनिया दे का। हाँ, दे दा। लागत है ऐसा। चली भैया, जीजा के सबुनिया दे दी, इसे हाथ मुँह धोए ले। अरे जीजा, ई भैंसिया के मुतवा से का करे मुँह धोवत हो? भैंस? अरे सार, सबुनिया लिहा रहेन, ऐसे धोए लेते हो, वह टुल्लुइया चलत है। सरवा में आप एक नहीं सारो लागत। मेहनत करे कोई सारे, कौनो मियाँ। अरे, अरे जानी था, जानी था, एक्टिंग करत रहे। अच्छा, एक्टिंग करत रहे। हाँ, सुन सारे। हाँ, हाँ जी। सब लोग गाय के मूते से मुँह धोवत हैं और पियत हैं। हम भैंसी के मूते से मुँह धोए लिहन, तो कौन दिक्कत किहन? कुछ ना, कुछ ना। हैं? कुछ ना, कुछ ना। चल सारे, खाना दे घरे, खाना खाई। हम ना देबे जीजा। तब दीदी, के दी? दीदी दे। तो कह दे, चल नहीं दिए। का हो? खाना आओ का हो? हाँ, हाँ, चलो, चलो, चल। चलो। इधर ही आ, इधर ही आ, चलो।